घसरि के लगावा ललका जिज्जी, हमरे बढ़िया एकदम करियरे घसरि के, हाँ। जौने बढ़िया गोरहर गोरहर देखाई जिज्जी। का वाह दादा, अल्लाह घसरि घसरि लगावती हैं हथवा गोड़वा मुँहा मा। अरे ललका जिज्जी, काहे के डरात है जिज्जी? घसर के लगावती हूँ ना। अरे लगावती है दखिनहा बहिनी, तू तो ऐसा कहती है। का हुआ, नकवा ले चमारिए तार का? अरे पगला, तू जानती हूँ नाई, जतना बढ़िया मीज मीज बुकावा लगावा जात है, आ उतना बढ़िया चिक्कन हुअत है हाथ गोड़ जानियो। जतना भाई मैली रहत है कुल निकरी जात है, आराम आराम से लगावा जात है मीज मीज के। हाँ, ई नाई कि तोहरी किनाई जस कहत या धई के नकुअल डरावे चमारी है, यस नाई घसर के लगावा जात बहिनी। आराम आराम से लगावती है, तू परेशान ना हुआ बहिनी, होई जाबू गोरहर बियाह वाले। पूरा ललका जिज्जी बियाह वाले होई जाब उज्जर, तोहरी किनाई उज्जर होई जाब ललका जिज्जी। हाँ, दखिनाई, हाँ, होई जाबी उज्जर। अच्छा, अच्छा, मने बहिनी बुकावा लगाई जात बाय गोरहर होए की ताई। अच्छा, बहिनी का समझिया। अरे बहिनी, बियाह परा बायन के देवरे के ना, यही से तैयारी हुअती बाय, बुकावा सुकावा लगाई के गोरहर हुअती है, चिक्कन मुक्कन हुअती है, दखिनहा। अरे राम रे, कहती है ललका जिज्जी, हम तो जानती हूँ ना रहन है कि बुकौना लगावे से गोरहर हुअत है मनई, हथवा गोड़वा उज्जर होई जात है जिज्जी। नहीं तो हम 2 महीना पहले वैसे लगावत होई तो बुकौना। अरे वही दिना टीकाराम के मेहरारू हमें बताई ही कि बुकौना लगाए से हथवा गोड़वा उज्जर होई जात है। तब से जिज्जी हम पीसे हूँ। अरे तो और का, बुकावा लगावे से गोरहर तो हुआ करत है मनई, तब तो देखत हो दुल्हवा दुल्हनिया के 4 रोज पहले से लगावा जात है बुकावा सुकावा, हाँ। अरे पहले जमाना में सब इहे कुल लगावत रही ही, तब क्रीम श्रीम नाय रहती रही ही। हमारे अम्मा उम्मा बतावती रही, हमारे बूढ़ी उढ़ी सब उहे बुकावा सुकावा लगावती रही जानियो। हाँ ललका जिज्जी, ठीक कहतिया हो जिज्जी। ई बिकौना सुकौना जवन रहत रहा ना, एका लगाए कौनो एक्शनवो नाय हुअत रहा। तो देखत हो तमाम मेर के क्रीम श्रीम लगाई लियत ही सब, एक्शन कई दियत है। कहूँ दाना निकल जाए, कहूँ फफोला निकल जाए, कहूँ मुँहे झौसी जाए। हाँ ललका जिज्जी जानी यही लागे, यही लिए ना हम क्रीम व्रीम लगाई थी नाय कौनो, हाँ। क्रीम व्रीम हमहू बस कौनो खासी नाय लगाई, तो फेयर लवलिया लगाई थी, हाँ। फेयर लवलिया कौनो नुकसान नाय करत है। कहो बहिनी। का जानी बड़की जिज्जी, हम तो लगउबे नाय करे, काव जानी। अच्छा, ई बताओ दखिनाही, का पहिनबी बरतिया के रजवा जइहा बरतिया विदा होए? अरे, का पहिरब ललका जिज्जी, खरीदे नाय है लहंगवा 10,000 वाला, का करे खरीद के धरे है बरतिया की ताई, तो उहे पहिरब आपन लहंगवा झमकउआ। अरे, तब तो भले बारे दखिनाही, हमहू उहे लहंगवा पहिरब आपन पियरका वाला, तहू लहंगा पहिरे, हमहू लहंगा पहिरब, हाँ। और का जिज्जी, लहंगा पहिरा जाए और नाचा जाए बढ़िया डीजे पे, हाँ। अरे कहाँ नाचे जाती है हो बहिनी ललका दखिनहा? अरे चटकीला जिज्जी, हमारे देवरू के बारात विदा हुए तो नाचा ना जाए, हमहू दखिनाही बड़की जिज्जी, आ तू ना नचबू का? आ चटकीला जिज्जी, बरातिया विदा हुए तो डीजौना पे नचबू ना, डांसवा ना करबू? अरे काहे ना करा जाए हो बहिनी, काहे ना करा जाए? हम तो जम के नाचब, जम के। आ था रे का जिज्जी, का हुआ, बियाह रोजे थोड़ा आवत है। ई का आवा हो बहिनी? ई का आवा बैठी है दोनों जनी? वन वन का पकड़े हैं, वन का पकड़े हैं। अरे चटकीला जिज्जी, बुकावा, बुकावा लगावती है और का, हाँ? आप तो सब जनी तो गोरहर गोरहरी है, हमारी सामरी, त हम कहना हमार ललका जिज्जी, अरे ये बुकौना हमारे लगाई दिया आपन, दो चार छह बजे के जान हमहू तीन ची गोरहर होई जाई, तो वह हमार जिज्जी लगावती है हमारे। अरे भले बा दखिनहा बहिनी, भले बा, लगाई लिए, लगाई लिए, गोरहर होई जाबू। आखिर दुल्हे के भौजाई हुआ, तो काहे ना हो बहिनी? आ बैठा चटकीला जिज्जी, आ बैठा। ला तोहरे लगाई दी बुकौना। मैली वैली जवन जामी हुए, छूटी जाए। अरे नाई हो ललका बहिनी, बुकवा उकवा हमरे रह दिया लगावई का बहिनी, ये तरह सेवा पाती करई का। अरे चटकीला जिज्जी, तू तो हइये यहाँ चिक्कन मुक्कन गोरहरी। हाँ, का करे तू लगाउबू बुकवा? अरे नाही हो दखिनहा बहिनी, ऐसा बात ही नाही ना। मुला बहिनी, ऐसे नाही समय आइगा बाई कि हम चली अपने देवरानी से बुकवा लगवाई। नाई नीक लागत बहिनी। अरे चटकीला जिज्जी, हमें से तहा जानिया बहिन त होई, हाँ? का भाव लगाई दिया जाए? अरे नाही हो बहिनी। अच्छा, ई बताओ बहिनी, कहाँ गई बड़की जिज्जी? बड़की जिज्जी नाही देखाती यहाँ। खेते बारी गई हैं का? अरे नाही चटकीला जिज्जी, बड़की जिज्जी खेते बारी नाही गई, गई हैं नेवते, तू नाही जानी चटकीला जिज्जी। नेवते गई हैं? अरे नाही, हम तो नाही जानती रहे हो बहिनी। ए चटकीला जिज्जी, उनका मोटकनो का आज चार रोज होई गया, चार रोज गए हैं अपने नैहरे बियाहे में। अरे उनके भतीजी के बियाह रहा, बियाह बारात अवैया रही। अच्छा, अच्छा, कहिया अवैया रही बारातिया? कहिया के रहा बियाहवा? अरे चटकीला जिज्जी, बियाहवा कलिहा नाई, परसैया ही रहा। परसैया बारातिया आए है और कलिहा विदा भय है। बड़की जिज्जी कहत रही कि बरतिया बिदा कइ के चली आउब। मुला कलिहाँ बरतिया बिदा भया, बड़की जिज्जी आई नाई। आ के जान आज आवत हुए। अच्छा, अच्छा, मने बड़की जिज्जी आज करियरे नियग अचार लइके और मिठाई उठाई लइके आज अइहैं। ओ का जानी चटकीला जिज्जी, मटका के बाती कवन भरोसा। फवना तो भिनौखवे किहे रही कि हम बहिरियाए गए हई, घर से निकर गए हई, आवत हई। आ मुला ई जूनी होइ गए, अबहीं पहुँची नाई घरे। का जानी आवत है कि घरहिन है अबहीं अपने नैहरवई मा। बड़ा पाठ पढ़ावत ही नहू। अरे काव करबू दखिना बहिनी, ऐसे नैहरे में चला जा तो नैहरे से आवे के नाहीं मन कहत जानी बहिनी। काव करे मनई मुला आवे के परत है। हाँ चटकीला जिज्जी ठीकै कहती है। अच्छा ए चटकीला जिज्जी, बैठी यहाँ आइ के, त फिर ऐसे जिज्जी एक ठे हमें गौनैया बताइ दिए थे, याद कइ ली थे अपने देहरू के बियाह में गावे की ताई, हाँ। अब बैठी है वैसे खाली है, बताइ दिया। अच्छा चटकीला जिज्जी, हाँ बताइ दिया गौनैया एक ठू, याद कइ लिया जाए हमरे सब। अरे बहिनी, तैरे सब तो अपने देवर के बियाहे के ताई यही जान लिया बड़ी परेशान या। ये नाही हो चटकीला जिज्जी, परेशान नाही है, खुश है जानी जिज्जी। गीत गौनैया याद रहे तब है तना गावा जाए। हाँ बहिनी हाँ। तो बताइ दिया चटकीला जिज्जी एक आध ठू बैठे बैठे ऐसे, हाँ, याद कइ लिया जाए। अच्छा लिया बहिनी लिया, लिया सुना अच्छा। हमारे घरे शादी, शादी में बड़े काम है। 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 जिसके दादा दादी उसके भी बड़े भाग्य हैं। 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 उसके भी बड़े भाग्य हैं, उसके भी बड़े भाग्य हैं। बुड्ढों को समझा दो पूजा के जो भी काम है। बुड्ढों को भी समझा दो पूजा के जो भी काम है। हमारे घरे शादी, शादी में बड़े काम है। हमारे घरे शादी, शादी में बड़े काम है। जिसके मम्मी पापा उसके भी बड़े भाग्य हैं। हाँ, जिसके मम्मी पापा उसके भी बड़े भाग्य हैं। जिसके मम्मी पापा उसके भी बड़े भाग्य हैं। उसके भी बड़े भाग्य, उसके भी बड़े भाग्य हैं। मम्मी को समझा दो किचन का जो भी काम है। मम्मी को समझा दो किचन का जो भी काम है। हमारे घरे शादी, शादी में बड़े काम है। हाँ, हमारे घरे शादी, शादी में बड़े काम है। हमारे घरे शादी, शादी में बड़े काम है। बड़ा बढ़िया गौनई बताई चटकीला जिज्जी, मजा आइ गई। हाँ, सब वीडियो देखे वाले भैया बहिनी दीदी लोग, हमरे घरे बियाह परा बाय हमरे देवरू के, हाँ। त फिर सभई के नेवता दियत हई, पूरी के नेवता, सभई लोग आवत जायो, हाँ। आ पूरी खात जायो, रसगुल्ला खात जायो, मिठाई खात जायो खूब। हाँ भैया बहिनी, हाँ, सभई के नेवता बाटे ललका दखिनहा के तरफ से। सभई लोग आवत जायो, बड़ा भाई मिठाई रसगुल्ला सब खात जायो, हाँ। हाँ भैया बहिनी दीदी लोग, अरे एक दाईं हमहू कह दिए थे, हाँ, नहीं त का के चटकीला पूछबई नाई किही। सभई के नेवता बाटे, हाँ। फुल फैमिली के साथे आवत जायो सभई लोग।